ए, गाड़ी हटा, हटा रास्ते से। अरे चल हट। अरे तू हटा, अबे हट। क्या बोला बे तू? अरे तू क्या बोला, तू क्या बोला? अरे हम बोल रहे हैं बे, गाड़ी हटा। तो हम का दूसर कुछ कहत ही? हमहू कहत ही गाड़ी हटा। अरे का वा करे? गाड़ी हटाओ। तोसे कम कीमत का है का हमार रिक्शा? अबे रिक्शे वाले, तेरा दिमाग खराब है? दिमाग हमार नहीं, तोहार खराब है, टोपी लगाए। अरे सिपाही, इसको उतर के मारना पड़ेगा क्या? अरे मरब्या ना, मार खाइ लेब्या, कबो मन जिन कर्या, समझ्या? अरे ये तो बहुत बड़ा पागल है। अरे पागल तू, तोहार खानदान, तोहार लड़का बच्चा, तोहार मेहरारू, समझ्या? दरोगा साहब, इसको मारना पड़ेगा क्या? हे बेटवा, देखे मन जिन कर्या, यहीं मार के तोका लुलुरी कइ देब, समझ्या? अरे हम तुम्हारे थाने के दरोगा है, समझ नहीं रहा है बेवकूफ? बेवकूफ हुइहैं तोहार बाप। तू थानेदार के दरोगा है, हमरे हियाँ न जाने कितना दरोगा पैदा भएन और मर गएन। हमार बाप कोतवाल, हमार बाप एसपी, हमार भाई दरोगा, पुलिस, पूरी फौज है, समझ्या? बात यह है कि यहू जियत नहीं है, सब मर गएन। ए सिपाही, जरा डंडा निकाल तो। ए सुखवा, तनी तहूँ निकाल डंडा तो, पीछे रखे ही हाँकी, निकाल तो बताई आज। डंडा? अरे वह डंडा छोड़ के डाल देब तोरे दुनो जने के ओथा मा। आज लागत बनवारी फिर पेला गएन। का करी, हमका बोले के परत है। हमका कहे नीचे सीट नहीं है, ऊपर बैठ गया, हमका ऊपर बैठाए हैं, तबे पेला जइहैं आज। भैया हो, ये अहन पुलिस, और हमका छूट दे देता तो वहीं दुइनों को मार के गिराई देई हम। हम पुलिस के बहुत मारे ही। अरे ये औरत, ये जो अंदर अंदर औरत बैठी है, अरे तुम्हारा आदमी है क्या? पागल है क्या? इसको समझा लो। अरे का कहा दरोगा? पागल? हमार आदमी? अरे भाई, तोहार टोपी उतार ले, समझे? हमरे आदमी का पागल कहबे तू? तो गाड़ी तुम पीछे नहीं करोगे? पीछे गाड़ी करबे तू, हम नहीं। आज नई नई रिक्शा निकाले ही, मालूम है? 2 लाख रुपया देहे ही, जात ही मंदिर में दर्शन करे, उद्घाटन करवावे। पीछे त हमार रिक्शा हो जाए तो साले हमार धंधा बर्बाद हो जाए। अपशगुन। तुमको पुलिस से डर नहीं लगता है क्या? तुमको आम आदमी से डर नहीं लगता का? आम आदमी यहाँ तो भीड़ में आया जिन, तोका पीट देइहैं। तो इसके मतलब तुम गाड़ी नहीं हटाएगा ना? बहिर रहा का? 15 बार कहा था, हटाउब ना। जेका फोन करे हो, फोन कइ ला, तोरे कोतवाल उतवाल जे होए। हमें बनवारी यहीं खड़ा है। हाँ, हमरे रिक्शा का हाथ लगा दिहे, हाथ तोड़ डाउब, समझा? दिल्ली तक का कहा थे, दिल्ली तक आवाज जाए हमार। भैया कहता इनका दुनो जने को उठाए के लपेट के पटकी ते। ए, चुपचाप मुंह बंद कर बैठे रहो, सुखवा। ए, सिपाही, लगता है मुझे उतरना पड़ेगा गाड़ी से। ए, तू उतरबा त का हम बैठा रहब? हाँ, उतरा। अब हमका उतरे के जिन करा, बस। अगर उतर जाब ना तो जान ले, अनर्थ हो जाए, तोका भागत गली न मिले। अरे फूफा यार, हटाए ला यार, काहे का मार खवावा है फालतू, बहुत लफड़ा तू करत है यार। अरे हटाए ला यार। ए मुन्नुआ, सारे मामला गंभीर है साले, एमन मस्करी करे ना तो साले मार डाउब आउब तो, साले एमन छाते पे बैठा है। हमका का करे के है, हम तो मजा लेत ही, समझाऊ हमार काम आ। अरे दरोगी, अरे हटउबे ना गड़िया, लइके दुई पैसा के सरकारी मोटरसाइकिल, हियाँ जनता नहीं बनवारी खुद के खरीदे यहाँ रिक्शा 1.5 लाख, नहीं, नहीं, 2 लाख का, 50,000 ब्याज। इसको लगता है मुझे मारना पड़ेगा। आऊं, उतरूं? ए, आओ, तोरे में हिम्मत हो, आओ, आओ। रुक। हाँ, अब बतावा दरोगा, का करबे? अभी तुमको ऐसा तमाचा मारूंगा ना। मार के दिखावा, मार के दिखावा, अगर तोहार माई दूध पियाए होत, मार, मारा तो तोहका हम दिखाई कि दिल्ली का होत है। ए ले, पड़ी। अब बता कैसा लगा? यार, ई तो सही मार देहस। हम तो सोचे यार, डेराए मारे ना, ई तो मार देहस यार, हमार बेइज्जती होई गई। ए, का भाई, इज्जतिया उतरवाए ले, हाँ, फूफा? ए, फूफा, पेला गया? अब बोल, क्या करेगा? अरे, हमका का? हमरे मेहरारू का अगर तू मार देना तो तोहका बताई हम। अगर छुई ले हमरे मेहरारू का। ए ले, ले। अरे राम हो, हमका मार देहे। कबे हमरे मेहरारू को मार देहे, मार देहे। अब बोल, अब बोल, अब बोल क्या करेगा? तेरी औरत को ही मारा, बोल। अरे दरोगा, हमरे औरत को मारा तोका छोड़ दे, अगर तू सुखवा को मार देना तो तोहार हम हाथ काट डाउब। ले, इसको भी दिया एक रख के, एक तमाचा इसको भी मारा। बोल, अब बोल, अब किसको मारूं? अब बता क्या करेगा मेरा? ए, पुलिस है तोका छोड़ दीन दरोगा, अबहीं दूसर केहू होत ना तो यहीं पटक पटक के मारित, है समझा, लेकिन तोका छोड़ दीन जा। भैया, एक चीज समझ में हमका नहीं आया, तनी समझाए दा। का भैया अपना मारा गया, हम सब का पिटवाई गया, तो का करया? काहे का हमका सब एक मरवाया है? ए, कबे सारे सुखवा, सारे हमका मारे रहन है। अबहीं घरे पे जाता तो तू दुई जने हमार बुराई करता, कहता बनवारी मारा गए। ए बेरे सबका दे दीन, एक एक चट्ठा दिवाई दीन दरोगा साहब से, अब तो केहू न कहबे। अरे का रे हथियार का है यार? अरे तो कितना हरामी है रे। सिपाही, ले चल इसकी रिक्शा बंद कर, थाने में बंद कर इसकी रिक्शा। ए, रिक्शा हमार थाने में तू बंद कर दे, तोहार बाप लाए रहे ने, हैं? खरीद के हम लावत है, थाने लेके जाबे का हो? अभी थाने की फोर्स बुलाता हूँ तो बताता हूँ। अरे बुलौता नहीं यार, ज्यादा ज्यादा मरबे तो करबे, हाँ? और का कह सकत है, हाँ? लेकिन जितना तुम मारे है ना, दरोगा तोहार बिल्ली ना उछरवाए लीन ना, तो मोछा मुड़ाई दे, समझा? सुखवा, एक काम कर, एक काम कर, गुहार लगाओ सबके हो, सबके हो गुहार लगाओ, गुहार लगाओ कि दरोगा पुलिस वाले हमका बीच रास्ता में लूट लेहन। गुहार लागा, हे भैया गुहार लागा, पुलिस वाले डकैती करत हैं, हमरे मेहरारू के सोने का हार छीन लेहन, हमार पैसा 3 लाख रुपया छीन लेहे हैं। हाँ भैया, गुहार लागा, हम 15 लाख रुपया ले रहे, पुलिस वाले हमार छोड़ लेहेन 15 लाख। हाँ, गुहार लागा, अरे भैया आवत जा, हम हीरे का हार पहिने रहे, हीरा का, ये पुलिस वाले छोड़ लेहेन। अरे राम हो, गुहार लागा। आवत जा, देखत जा, पुलिस वाले का गुंडागर्दी देख ल्या, छोड़ लेहेन, लूट लेहेन, दिन दहाड़े लूट मची है। ए, कौन लूट लिया बे? कौन डकैती कर रहा है? ए, तू लूटे है, तू, तू चोर। 15 लाख सुखे के, 2 लाख हमार, हमार मेहरारू पहिने रही हीरे का हार, सब सारे चुराए हैं, चलते ही मुकदमा लिखावे। जात ही सारे जौन जौन धारा लिखवाओ कि तोहार टोपी उतर जाए। हाँ, कि तो हमार बीसन लाख रुपया सारे जो लूटे है तू जने, रंगा बिल्ला बन के आए है, हम बताई तोका सबे का। ए भैया, जात ही थाना रिपोर्ट लिखावे, ठीक है? तू सबे तनी वीडियो शेयर कर दा तो, एकदम बढ़िया से शेयर कर दा, कमेंट वमेंट खूब लिखल बताई। हम इनसे अबे निपटब कोर्ट कचहरी तक।